लगी, बहुत काम कइले, पिरात गोड़ हाथ। आज तो हम सोबै। अब 10 मिनट सो लेई। बेटौना न हमार कहाँ गए नलायक सारे। कहाँ आज के हैं? बात ना आई है उन्हन। आज आवत बतावत है इनका सबके, 1 घंटा पहले सो जाई। और तो आए हैं, आवा यार पहले काम करे। No, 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 no. सरवा मच्छर बहुत काटत बा। ए बाबू। No, no, no. बाबू। लो पानी पी। अब इतना देर कहाँ रहो? गान मरावत रहो? ये कब्बे से पियास लगी बाटे। कहाँ रहो इतना देर? घर में रहे। का करत रहो? वहीं बैठे रहे। बैठी रहो? हाँ। अब ये पियास लगी, पानी ना लिया ओके। और ठंडा पानी ना आइबे, फ्रिजिया में से खिलिया हो तू, जा दूसर बॉटल लियो। और जल्दी जल्दी आवा। आई है, मूड खराब कर दे दे। वैसे छियारी मच्छर पेल दे हैं, कुल गणिये उड़िए। उठ उठ में आइयो अब। गणिये एकदम। No, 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 no. बहुत मच्छर काटे हैं। दिए सब लाई। ऑटो में जाता हो, कोई फोन करके बताना करने। मोबाइल हम थोड़ी ले। मोबाइल ना ले हो? नहीं, तू ही ले रहा आज ने। अबे तो भाई। अच्छा। साला पानी वानी पी लेते जी। अब फोन कर कह दियो उनका हम कि मोटिंग लेता है बजारिया से। मोबाइल ये कहाँ बा? हमें क्या पता? तोहिन के धरा जा। No, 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 no. Mobile ये लियाओ। ओ लाई गे। से मोबाइल ये देखिए। वाह, वाह, वाह। रुको, हम लगावत हई। हेलो, हाँ बेटा, लेता है भैया बजारिया से मोटिंग, बहुत मच्छर पेले हैं भाई। चल हरो हरो फोन आदमी है हमार। हाँ, आवत है, कहाँ पहुँचे है? भगत सिंह चौराहा? अच्छा, no, no, no. अरे, बहुत पेला है मच्छर उच्छर की। मुर्गी छेद कर दिए हैं पूरा के। लेता है मोटिंग, दो तीन ठे लेता है तुम्हारी। बहुत पेला है। जेथा बरे बरा है तो ओकर काम होई गवा। जा तू अब, वो आओ। चलो, नंबर बताओ, हम जाते हैं। जा, जा, तुम्हारे वो आओ तो उसी शंका करी। आओ तो वही होने का। चलो, आप भगत सिंह पहुंचे। और ये मच्छर काटे हैं। मच्छर काटत का तो सारे कुछ हो ही नहीं। चला देखा बाबू, परेशान है, मोटरिया लिहे का उनकर? हाँ, ले, ले। ले? हाँ, हाँ। चला जल्दी, नहीं तो वहाँ गरियावे लगी। अरे, पेलबा करी, गरिया के बातें छोड़ा। इतना लेट चौराहा पर लगाई दे हम सब आवे में, हाँ। तोहरे चक्कर में। अरे, हमारे चक्कर में क्या है, बताओ, बताओ। अब वहाँ चार गाड़ी चला, सुने। ओका देखे चला। लागत ना है। हाँ, ये बताओ। चला भाई, जवाब दिया, कहिए दुकान सुकान बंद रही। हाँ, और कहाँ मोटी इनका हेरत है जो। हाँ। No, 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 no. बाबू, पाँव लागी। इतना देर से कहाँ रहा? इतना देर से कहाँ रहा? बैठा, बैठा, पहले बैठा। अरे यार। मच्छर काटत लिया है ना? ए, सुन बा, गर्मी आ गई बे। मच्छर काटे और ही बतावा, मिली ना मोटनी है। फिर पेले हमरे रात भर मच्छर। अरे यार, पाड़े महाराज दुकान बंद बा। हाँ। कहाँ से लियाई? तू कहाँ सब घर सामने रहा ना? अब अशोक काका, अशोक काका दुकान में मोटनी नहीं आई बे। No, no, no. आ चक्कू काका दुकान बंद बा। कहाँ से लियाई? ये पेला मच्छर को लगना सब। अरे सर, मच्छर पेलत बाबू, कहाँ, कहाँ छेदेस? ये छेदे, ये छेदे। देखी? देख लिए। मैं पोजीशन वो काट लेब का? हाँ, पोजीशन वो फट गई। ए, देखा ने फूल के बाहर तना हो जाए। ओ, बहलाइयो। बहलाइए? वैसे नहीं घर में सड़ा रहा पहले ही से। का पियत है? का हुआ है हो? No, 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 no. दारू। दारू। ए, बात देखा, वैसे दारू पियत है। अब तो ये कोई दारू दे रही? बोलाई? बोला बुजरी के। ए, कहाँ गई? बुलावा। पतोहिया। बुलावा। ओ पतोहिया। कि गाँड़ चोदी पता नहीं कहाँ रहा था तुम्हें। का? एक तो भाई बोला अरे बाबू, भाई, ऐसी कुछ नहीं। वो पागल है। ये बतावा, इनका दारू पियावा था, बुढ़ाई जाए। हम सिर्फ गिलास ले आए, पानी मांगे रहे, तो पानी पिया के रहे बस। No, और का मतलब, तू दारू पहले से ही धरे रहे हैं? आ तौने घूमे से कहता मोटिन ले आवा। का चोरावत है? महका दारू बा, अपने चाहिए। आई चाह रही देख। बेइज्जती कर, और तू बाबू के दारू पिया था, कई दिन जी? पानी मांगे तो पानी लिया के दे, हमें का बतावा, देखो फिर पिए दे। मारा एकदम सनक गया है तू। तब का हाल बा? या मुतु दे है। दारू पी पी। अरे राम। या देखा, या देखा। बा दारू डब्बा बा। ए, या देखा, या दारू बोतल, या। आई तू दारू पी के खटिए नीचे कुल मूत के भेज दे है। लाज शरम बा नाहीं तोरे पास? आ तू बुझे रख। No, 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 no. ये दारू पियावत है बाबू। तोरे चार बारी हमसे सुनी। का हो? तोहर आदत सुधर। ला, मूत के सुनता हूँ है। अरे राम। ए, तू ही मूते है, दूसर के ना मूते बा। गंधा यार, बैठो, मर दे, बैठा यार। चल, राही ना बता। जा मारा, तू बेइज्जती करा दिया हमारा दिक्कत है। अच्छा, लाओ दा, पैसा रुपये दे। अच्छा, ये पैसा दे इनका। पैसा रुपये समझे क्या बजाय? कई रुपये कमाई दे रहा है। अच्छा। कितना कमाई दे रहा है? कमाई नहीं दे। दारू मुराई दिया। कमाई नहीं दे। कहिया? अरे यार, तू ऐसी मच्छर तोरो पेला था। अरे, हमरे कटवाई करे। कोनो तो चापा था। चापे ना। ना लिया गया। वो दे। दुकान सब बंद बा, दुकान ना खुली बा। हाँ। मोती ना अब समझा के। बाप माल अगर रिश्तेदार के वाजे ऐसे मुँह नहीं गंधात रहे। मारी ये बेइज्जती कराई दे, यहीं जाए के बैठा। बैठा। बतावा इनकर यार बहुत आदत गंदी बा। बतावा अबे 70 वाली दारू मांगे रहे बीड़ी। यही गंधवा, यही धुआं। देखत है इनकर कितना आदत गंदी बा। अरे हाइन बेटा बीड़ी पिए बे। हम सब नाहीं पीत, खराब लागत है। अच्छा। अब आओ उठा के फेंक दे, चला जा यहाँ से। अच्छा। ये मारे हैं, मुँह के गंधवाए। बहुत गंधा से यार ये। अरे। यार बाबू, ये बताओ, बीड़ी न पीवे न चले? अरे यार, ये तो। ए, कुल चल जाए। चल देबा, चला जाबा। तोरे माई जब छोड़ गई ना, ये साथ पकड़ाई। भले किन जौन माई मर गई। हाँ। तोहरे नाते तो और जीते तो उनका और रगत रही। और का? तू भोगा, तोहर ये दशा आ देखत है। बुढ़ाई जाए, हम लिखा है, मेहरारू जाए। देखत है, बीड़ी पियत है बुढ़ाई के। कम से कम दारू पिया है, चला बीड़ी जिन पिए, एक चीज जाना था। तू तो एमन बोलत बाटे, हाँ। पता ना होवे। मामा आवत हैं। मामा आवत हैं? हाँ। आवत हैं सही में? फोन करे रास्ता में। हाँ, कह रहे हैं। कहीं निकल गया है नो। चला आओ, आओ, थोड़ा सा कर रहा पानी हो। पैसा नहीं बे। पैसा नहीं बे। पैसा दे। सार तोहार है, पैसा मंगावा। पैसे ना दोनों जने के लगे। नहीं, तू दे। ऊपर हट गया, शांति ना दे रहा है, दे, दे यार। देखिए, मेरे काम दे, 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 दे। पैसा ना हो तोरे लगे, हम जानत है। ये 2000 रुपये धर रहे, लाई चला है जेब में सब। अरे, झूठा चोरी लगावत है। ले तू, तू जेब में ले हमर से। देख। देखदा? झूठ जिन बोला। मामा वाला हुआ है। हमरे? के? तू ले आया ना हमरे जेब में से। अरे, इसमें बनाया हम ले। अरे मामा, पा लागी। अरे बैठा, बैठा। बैठा भाई। बैठे थे, बैठे। कैसे आया? गाड़ी से। गाड़ी से? कब आया? अबहीं कहते नहीं। अच्छा। तू सब गांड मरा मेरे खड़ा है, पानी वानी ना लिया के? ए, पानी लिया हुआ हो, कहाँ का यार, जीजा? का गंधा बहुत तेज। गंधा बस। हाँ, अब तू जा, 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 मामा आए हैं। का गंधवाए हैं निधन? ए मामा जानता है? हाँ। का कहे ने? अरे मूत के मारे हैं, देखा था? अरे राम रे, हटा, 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 अरे! हटा। नात रिश्तेदार खत्म है। अब मूते हैं, का करबा, सारा छोड़ दे ना। गंदी बात है ना, सबसे ज्यादा इज्जत सारे खोत है। तेज गंधवाए हैं, अब का करबा? बैठो, बैठो, बैठो। अब का करबा, मूते हैं ना, इनकर आदत खराब, पी दारू पी, नहीं मूते। समझा ले। ओ मामा, हाँ, देख ले, ये रहन सहन है इनकर। कौन चीज है? अरे, बीड़ी ना पीते तोहरी के नहीं। तोहरी के नहीं उठा ना आई, तबे दीदी मर गई। तोहरे नाते तू ही खाई ले उनका। तोहर रोना देखे को बहुत गुस्सा लागत है। आओ, लठिए दो, लठिए दो, बढ़िया काम। ए जीजा, ए जीजा। अरे पिया यार, ये पाही पाही है, ये बिस्कुट ना मिले, निछान पानी मिले, पिया। भाई मारो। अरे चलो, तो हम खुद पिया। अरे यार, पिया यार, तू मामा यार आए ही, तू नहीं, नहीं नरक करता। अरे भाई, क्या करता है? भांजे, मुँहते आई। मैं पानी पी लेता, मुँहते जाए। इनका हरक लिया, मार धनम का एक झापड़। मतलब मच्छर बैठे हुआ है बाबू के। मच्छर बैठे, हम मच्छर। तू ही खाना मोटिन ले आए। तो हम सहेजे रहे रास्ते में, बाबू के ऊपर तो मच्छर, मच्छर ना बैठे। अच्छा, अब इन्हें मच्छर ना बैठे, मैं दौड़ लगा 2-3 घंटा। जब से बहन मरी गई, तब से केहू पानियो ना पूछे। सही में। का करबा, इनकर रहन दशा ई बे, के पानी पूछे? हम से के को पैसे ना देते ले यार। कहाँ के चिचिया? चिचिया कहाँ फेंके? दारू ले यार, आधी मार देना अकेला ही। साथ बहने, अगर हमार दीदी होती सुनत रहे, भैया आवत रहे, पानी सानी को लिए। अब बताओ। ये देख ले, ये देख ले, पैसा नहीं क्या था भोसड़ी वाले। देख ले। रोवा तन बहिनी बे। इनका मना काट कहिए लाठी मार दे भाई। मार दे, काहे? मस्त हो जाए। चुप करावा। क्या धान पानी है ना? नहीं यार, अरे दीदी छोड़ चली है, तू छोड़ चला जाना। यही यार लाठी से। मामा कैसे मरबा? कैसे मरबा? जा मामा, अब चला हमरे से एक साथ, इनके लगे गिर रहा है, बेकार है। बेकार है, जा यार। ले जा, देखता हूँ ना, बेचारा यार। ए भाई। हम जाते हैं बाजारे में। अरे काट ले। मच्छर? अरे चला, अब का करबा, उसे बच गई। इनका सब पहले मोटी ली। जाते हैं बाजारे में, मत खिया पिया के, आ तू ही मारे हम के सोवा। जूता हाथ को कराई, चला। आई चौकी लगा दीजिए। अरे वो रे भाई, चौकी पैसे दे है। ए, चला, चला बाजारे चली।